कहत ह बेटवा? जवन कहित है तवन सही कहित है, मत सोच समझ के कहित है। हमार पंडित शास्त्री सबके ऊपर से विश्वास उठ गवा। सारे लोग कहत रहे कि बेटवा इतना धन पइबो, इतना धन पइबो, राज करबो, खाक राज करी थी हम। हाँ, तो यहू मा कमी अपने लोग का है। पंडित यहू कहिन ना कि सीधे अंगुली से घी नाहीं निकली भैया, टेढ़े करे के पड़ी, तब्बे घी पइबो खाए का। अम्मा जी, लो चाय पी लियो। ए जी, लो चाय पी लियो। नालायक, बेशरम, अबहीं तू यहीं हिउ? इतना दुत्कारे धिक्कारे के बाद मा अभी तू गयू नाहीं हमार घर छोड़ के। हम कहन कि हमें तू नजर ना आओ, सीधे चली जाओ अपने मइके, लेकिन तोहरे इतना बेशरम हम केहू का देखे नाहीं हन, इतना बेशरम औरत हिउ तू। ए जी, जब तक हमार शादी नाहीं भा रहा, हम महतारी बाप के लगे रहन, नैहर हमार रहा, हमार शादी हो गए, अब हमार पति परमेश्वर सब कुछ तू ही हुआ, हमार ससुराल हमार घर हुआ, अब हम कहाँ जा सकित है? हम कहूँ नाहीं जा सकित है। हे माई, हद होइ गए, हद होइ गए। तोरे कहे हम इतना दिन बर्दाश्त किहन, अब हम नाहीं बर्दाश्त कर सकतेन है। अब ई कुलच्छनी, ई नाजायज औलाद का जानी कहाँ से लाए के हमरे मूड़े पर थोप दीस। हम नाहीं बर्दाश्त कर सकतेन है। निखरि लियो ही लागे, निखरि लियो हियाँ से। ए जी, का कहत है? ए बिटिया, तोहरे ही, तोहरे ही खून पानी है, तोहरे ही औलाद है। बहुत सुन चुकेन ए जी, ओ जी, अब हमें नाहीं सुने का है। अरे बाप रे बाप, फूट गया मुड़वा रे दादा। अरे हमार बिटिया चटाई गए। ए जी, छोड़ दिया, छोड़ दिया। हमार बेटी, हे अम्मा, हमरे बिटिया का बचाई ले, हे अम्मा। हम कुछ नाहीं कर सकतेन है, कुछ नाहीं कर सकतेन है तोहरे दुनो जने के मामला मा। हमार बेटवा जौन कहत है, तौन तोहर बाप नाहीं पूर किहिन। तै खुद से ना जाबे ना हमार घर छोड़ के, हम तोका घिर्रा के ले जाइत है, तोरे नैहरे पटक के आइत है। ए राधा क माई, अब हमार आशा न करो, हम ठिकाब ना। ऐसा ना बोलो, तू ठिकाबो, जरूर ठिकाबो, जरूर ठिकाबो। कसी आवत है, कहा तो तुम्हें पनिया पियाई दी। छोड़ दियो, छोड़ दियो, हम कहाँ तक ले जाबो? हमरे अम्मा बाबूजी के लगे तक ना ले जाओ, हम किचन ना देख के बहुत दुख लागी। छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा, हमारे बिटिया, हमारे बिटिया के सासत के, हमारे सासत के। चल, चल, थोड़ा का और हम तोका घैंचत घैंचत पहुँचाए देहन तोरे ठिकाने तक। चल, त अपने ठिकाने पे ही रहो। अरे रे मोरी मैया, ई कहाँ हमार बिटिया कौने हालत मा? हे खुसठ बुढ़ऊ, सम्हारा अपन बिटिया। अरे दामाद राम, ई का हालत, ई का कुछ हम समझ नाहीं पाएन बाबू। हे भैया, ई का केहो, काहे हमरे बिटिया के लायो हियाँ पटक दिहो बाबू? तोहार करनी बुढ़ऊ, तोहार सोच घटिया है। अब लाके पटके नाई है, तोहरे बिटिया का हम अपने घर से घिर्रावत घिर्रावत लायन है, घिर्रावत घिर्रावत लायन है, समझो? हे जी, तू हमें कुछ भी कह लेते, केतनो दंड सजा दे लेते, हम सह लेते, लेकिन बहुत गलत किया। जौन हमें घिरा के हमरे अम्मा बाबूजी के लगे लाके पटक दिया, बहुत बड़ी गलती किया। गलती हम नाई, गलती ई तहार बूढ़ा बाप किहिस है, जौन धोखे से हमसे शादी कराए दिहिस तहार, है ना? कहिस कि हमार सर्विस है, सरकारी नौकरी है, तुमका ई देब, ऊ देब, फॉर्च्यूनर देब, लेकिन देन कुछ? ए बेटवा, हम कोशिश करत रहन, आ सोचे रहन कि तहार हम मांग पूरा करब जरूर, लेकिन का करी, हमार नौकरी चली गए। अगर हमार नौकरी हुअत, रिटायर होइत, तो हम कुछ इकट्ठा रुपया पाए जाइत, वही से हम तोहका खातिर गाड़ी घोड़ा जौन कहा तो खरीद। लेकिन जब बिचवा हमार नौकरिया छूट गया, हमार हालत इतना खराब है, हम पता नहीं फिर से खड़ा हो पाइत कि ना। बहुत हालत का। सुना हो, तू ज्यादा ना बोला, खसिया, तार सांस फूला लाग गया बा। तू चुपाई मार के बैठा, दामाद जी से हम बतवा ली थे, हम बतवा ली थे। नाही मलकिन, तू बिटिया का लेके अंदर जाओ, बिटिया का लेके तू अंदर जाओ। दामाद राम से हम बतवा ली थे, हम समझाए ली थे, वो काव कहा था हम समझब, हम काव कहा वो समझिए। तू बिटिया का लेके अंदर जाओ। ए बिटिया, आओ, आओ हमार बिटिया। हाँ बाबूजी, तू हमरा साथे हम नाई देवा चाहित। बाबूजी। हे बिटिया, हमरे साथे धोखा भा, हमको कुछ पता नाहीं रहा। जब सब कार्यक्रम होइगा, सारा खर्चा बर्चा कइ चुकेन, सिंदूर दान के समय आवा, तब इनके बापू तड़ंगा डारिन, कहिन कि हमें फॉर्च्यूनर लाए के दियो, नाहीं तो हम सिंदूर दान न करब। हमहू फंस गएन, मजबूर होइ गएन, दाम दुकान नाहीं रहा, तो बिटिया वादा केहेन ना कि हम बाद में लाए के दइ देब, तो नई फॉर्च्यूनर खरीद देब, लेकिन हमार नौकरी चली गई, हर बीमारी घेर लीस, इसे मजबूर होइ गएन। हमें माफ कइ दो बिटिया। अरे बुढ़ऊ, तोहरे धन का कमी नाहीं है, तोहरे पास अभी बहुत धन है। अगर फॉर्च्यूनर देत हो तो तोहार बिटिया हम लइ जाब, नाहीं यहीं रखो अपन बिटिया। लइ जाओ हो बिटिया के माई, बिटिया के घर मा लइ जाओ। आओ ये हमार बहनी, ई तोहार अपना घर हुए, आओ। दिहबो फॉर्च्यूनरवा बुढ़ऊ कि नाहीं हो, तोहार टटवा ही दबाई दी। ओ बाबू, तू हमार दामाद हो, हम पुरनिया होइ गएन तोहार ससुर, लेकिन तू सभ्यता संस्कार भूल चुका हो, बड़े छोट के लिहाज भूल चुका हो। कैसन बड़े से बात करा जाता, कुछ तोहरे समझ में ना आवता। हम कहित है कि हमरे पास दाम नाहीं, हमार नौकरी चली गई, बीमारी घेर लीस, कौनो धन हमरे पास नाहीं है, हमें माफ करो। जो जिंदगी रही आगे कभो कमाब तो हम दे सकित है। अरे वो बुढ़ऊ, तोहरे पास बड़ी रकम है अभी, बड़ी रकम है। हम बताइत है, चलो तू हमरे साथे, हम एक ठो डॉक्टर का फिटियाए हन। तोहार किडनी, गुर्दा, एफड़ा फेफड़ा, जितना कुछ तोहरे शरीर मा अहम अहम पुर्जा है ना, सब हम बेच देबे, सब बेच देबे, बड़ा रुपया पाइब। हम बात किहे हन डॉक्टर से, चलो यही लागे हम निकरवाई दीत है। अरे बाप रे बाप, ई का कहत है बाबू? ई कैसे झूठ है, हंसी मजाक करत है हमरे साथे ना? चलो कौनो नाहीं, कौनो नाहीं। मने तू हमार लंगोटिया यार हो, तुसे हम मजाक करबे? अरे एक खुसट बुढ़ऊ, चला हम तुहका घिर्रा के लई चलित है डॉक्टर के लगे। हे बाबू, हे दामाद राम, हम तोहार ससुर हई, छोड़ दियो, छोड़ दियो, हम बहुत बीमार हई, हमार तबीयत बहुत खराब, बहुत हालत खराब है। हमें कुछ होइ जाई तो हमार बिटिया नातिनी, हमार मेहरारू, घर दुआर सब बर्बाद होइ जाई, हमें छोड़ दियो, तबीयत नहीं ठीक है। चलो बुढ़ऊ, तोहार सारी बीमारी हम निकरवाए देत है, चलो। अरे बाबू, छोड़ दिया अम्मा, छोड़ दिया बाबू। सांस फूले लगा। वही से तो कहित है बुढ़ऊ, तोहार सारी बीमारी हम दूर किहे देत है। हाँ, तोहार फेफड़ा उफड़ा निकरवाए देब, सांस लिए के तुहें जरूरते ना पड़ी। हाँ, काहे के सांस फूली? अरे वो डॉक्टर साहब, देखो हम शिकार ले आन, अब हमार माल लाओ, हमें दियो। और जितना जितना अहम पुर्जा है ना इनके अंदर, सारा निकाल लियो। दांत निकाले के होए, आँख निकाले के होए, किडनी, गुर्दा, लीवर, फेफड़ा, जवन भी कुछ लिए के हो तुम्हें, सब कुछ ले जा सकता हो। हमें रुपया दियो, हम निकरी यहाँ से। अरे वो बाबू, 50-60 लाख रुपया हम तुम्हें ऐसे नगद थोड़ी ना दे सकित है। तू अपन नंबर दे दियो, हम तोहरे मोबाइल पर रुपया भेज दीत है। अरे डॉक्टर साहब, लागत है तुहूँ सठियाई गयो है। हमरे मोबाइली मा तू कहाँ भेज पइबो 50-60 लाख रुपया? अपने खाता से हमरे खाता मा ट्रांसफर कइ दियो, ठीक है? अरे बाबू, हम इनके अंदरवा का मलवा निकालब, बेचब, रुपया पाइब तो तुहें हम तुरंत दियब। अब तुहसे इनसे मतलब नाई है, ई पूरा का पूरा आदमी हमार। जाओ, तुहें काल सांझी भरे मा हम पूरा रुपया चुकता कइ देब तोहार, ठीक? हे डॉक्टर साहब, हम बीमार है, हमरे ऊपर रहम खाओ, हमार कुल पुर्जा खराब हो चुका है, गुर्दा उर्दा सब खराब है, किडनी इडनी सब खराब, खांसी आवत है, फेफड़ा खराब हो चुका है, का करबो हमार अंग के पुर्जा? डॉक्टर साहब, हमें छोड़ दियो, बख्श दियो हमें। अरे भैया, हमहू मजबूर है, का करिए, जे तेरे सामने खड़ा है ना, ये हमार खास दोस्त हैं, तो शर्त लगाइन है हमसे कि हम एक ठो आदमी ला के दियब, सारा पुर्जा उनके तंदुरुस्त है, जवान है और महंगा बिकाई, हमें 60 लाख रुपया दियो, नहीं तो डॉक्टर साहब तोहार फॉर्च्यूनर हम लइ जाब, तो भैया ऐसन तो हम आपन गाड़ी दे नहीं सकतेन है, तो समझ लियो बात। तो हम चलित है होय दसऊ, जाइत है गड़िया खरीदे। जाओ जाओ गाड़ी खरीदो, पेमेंट तोहरे खाता में पहुँचा। अरे वाह अम्मा, अम्मा रे। का हुआ बेटवा? देखो रे अम्मा, देखो हम का लान है, केका लान है। देखो, आइ गई रे अम्मा सोन परी, मोरी आइ गई अम्मा सोन परी। अरे मोरी मैया, ई का ले आयो है बाबू? ई केकर गाड़ी ले आयो है? अरे अम्मा, तू नाहीं समझ पायो, ई अपन फॉर्च्यूनरवा हुआ हम लान है, उहे तो कहित है, देखो, आइ गई रे अम्मा मोरी सोन परी। वाह बेटवा वाह, गजब दिमाग लगायो। ना अपने मेहरारू के घिर्राए के लइके जाते ओकरे नैहरे पटक दे, और ना ओकरे बुढ़वा कार खरीद के दियत। बहुत बढ़िया दिमाग लगायो। तो लायो मेहरारू के नाहीं लायो? अरे अम्मा, अब ओका हम लाइब कहाँ, जौन हम्मे चाहत रहा तौन हम्मे मिल गए। जानत ही रे महतारी, अब ऊ करे तेरही बरखी, और तेरही बरखी खाए मजे से। अरे मोरी मैया, ई का कहत है बेटवा? अरे अम्मा, छोड़ो, जाए दे, कुछ भी नाहीं। चलो, गाड़ी पर बैठा के हम तुहे मस्त सैर कराइत है। देखो, कितना मजा आवत है गाड़ी मा घूमे मा। चलो। अरे बेटवा, जिंदगिया बीत गए, गाड़ी में बैठे का, गाड़ी तो हम छुए नाहीं रहन है। अब ये हथवा लगान गड़िया पर, चिकना चिकना ऐसा हथवा फिसलत है। कैसे बैठ पाइब हम, फिसल के गिर जाब भैया। अरे अम्मा, गड़िया के उपरा नाहीं तुहे बैठे का, गड़िया के अंदरवा सीट बनी है, सीट। चलो, ई सीट पर हम तुहे बैठाई देते, अब बेल्ट लगाई देते, चलो तुहे हम सैर कराए लाइत है, लंबे तक घुमाए, बड़ा मजा आई। चला। अरे वो राधा के बापू, हमें छोड़ के कहाँ चला गया? वादा किहे रहे, वादा किहे रहे कि जिंदगी भर तार साथ न छोड़े, तार साथ निभाए, तार वादा, वादा तार का होई गए? काहे हमसे रूठ गए? हमार कौन गलती है? ऐसन काहे तू रिसियाई गए? लौटी आओ, लौटी आओ। हे बाबूजी, हम आयन वही से तू रिसियाई गए हमसे, लेकिन हमार गलती नहीं, तारे दम दम में गिराए के लाए। लेकिन तारे जियरा में कौन बात है हमसे कुल तू बतइबो नाहीं किया। यह तो ना कहो कि सिंदूरदान के समय मांग के ना कार के और कुछ हम जाने नाहीं पान। ना हम्मे बताए तो ही, ना हमरे मतरी हम्मे बताइन। ये कि ससुरे वाले हम्मे हरदम ताना देत रहे भले कि कुछ दान नाहीं दीन, कुछ दहेज नाहीं दीन, तो का ना राखब, यह है कुल तमाम बात। हम कुछ नाहीं जान पायन। ना रा बिटिया, ना रा, तार नाना तो छोड़ के चला गए। ना रा बिटिया। अरे हमरे बाबूजी, हमरे बाबूजी। अरे दादा, इतना बीमार नाहीं रहे कि इनकी जिंदगी खत्म होइ जाए। सर्दी जुकाम खांसी रहा खाली, सर्दी जुकाम दर्द हो रहा, केहू कैसन होत है। अरे का जान परान का जने कहाँ चला गए दादा। हम कहिन कि बिटिया का लइके घर में जा, हम घर में चली गन। अरे वहीं बैठा रहे, पता नहीं फिर कहाँ चला गया, आए दुआरे नहीं देखेन, फिर पता नहीं कहाँ से आए, परा रहे ददई। न बोलाई न चालाई, का जनी का होई गए। हे बाबूजी, तार नतिनिया तुहे बलावती, ना, ना, ना। ना, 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 कहती बाबूजी, बोल दे, बोल दे बाबूजी। एक ना अँखिया खोल दे बाबूजी। तू हमें कुछ नहीं बताए गयो राधिका के बाबूजी। आय, ना कुछ आपन धरी धरुआर बताए गयो, ना हमें कुछ कही गयो कि तार जिंदगिया कौन मेर बीती ददई, हमें का करी? हम ना रह पइबे तहरे बिन।